आपन प्रचार करे आई, कहि दिए सब हमहू खड़ा होत हई। चली प्रचार कइली गाँव देश में। कस हो बेटवा? का भया? ई कहत हई। बैठ जा, बैठ जा। ई कहत हई। हाँ। अरे, ई कहत हई बेटवा। हाँ। ई सब प्रधानी खड़ा होत हई। प्रधानी खड़ा होत है? हाँ, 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 हाँ। का दादा, तोहरे लाज शरम नाहीं आवत बा यार। अरे जवानन के खड़ा हो जा तू। आज ढनक जा, काल ढनक जा। का रे सारा, तो नेता कहता है, अब हम 50 साल जिए के क्षमता रखी है, तो हमके आजकल मरे के लगी बा। अरे देखा तो गोड़ हाथ डगर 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 हिलत बा। अरे तो बेटवा उमर के हिसाब से हिले ना, देखा तू बुढ़ावा, तोहरा वैसे हिले। बाबा, कतना उम्र खतम बा, पता चले कि 5 साल टिके कि न टिके, ओकरे पहिले हम अपने पूरी खाए पर है। का रे सारे, तुमन के शरम आवता है, हाँ? तोरे आगे हम बैठा है, हमारे गीला पे में बतलात है, हाँ? अरे बतलाए के बात है ये, अब तू हिलत है, प्रधानी खड़ा होत। अरे शरम, अरे बेटवा लड़ाई सकत रहे, पतोह लड़ाई सकत रहे। अरे सारा, पहले तोने अपन मेहर संभारो, ओकर बाद फिर प्रधानी संभारे। काहे तू संभारे जावत है? अरे तो तोरे नाहीं देखाता है, अब हम 50 साल जिए के उमर रखे है, हैं? और ये बच्चे ने अब हमें मारे के लगा है। अब तू 50 साल जीवे? और मैं का तोके अब हम बुढ़ान देखात है? अरे 70-80 साल के हो गए। अरे, ई कहते बेटवा, ई कहते प्रधनिया लड़ते रहते, ध्यान दे। तोके खातिर लाई आई है। का लाई आई है? बेटवा लाई, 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 लाई। तोके खातिर हम का ले चली बेटवा के दई करे जाके, ऐसा उठ जाके ध्यान दे। का तो दारू, दारू आई तो मुँह से भरे है। का रे सारे तो रखिया फूटी गया है, देखात नहीं बा। अब ये पैसा से खरीदे होते, अरे सब देखात। देखत है, याद है भैया से ना। अरे तो ये एक दुई घूंट के दे दिहा, हाँ? अच्छा। तही भर है। नहीं, हमन बदनाम। चला, पूरा सोचा विचारा जाना। अरे, सोची वाली विचार, सोची वाली विचार जा। अरे, दई ढाई, तार दस दई। हाँ, चला, ज्यादा चला। नहीं। हाँ, है तो ज्यादा। को सड़ा सड़ा को बुढ़वा प्रधानी जब मरत है, तो का कही हो? कस रे पतोहिया, पतोहिया। का दादा? ई कहत है, यह सब हम और खड़ा है। हमार आँखी नहीं फूटी बा, और हम आधा नहीं है कि नहीं खड़ा है, खड़ा है सीधा है। अरे तू भाई बतिया बता, ई कहत है पतोहिया। हाँ। ए साल प्रधानी लड़त हई, रख के हमारा ध्यान दे दिए। का बाबू, ई तू प्रधानी लावा है? हाँ? अरे तो प्रधानी लाया नहीं, और का करे लाया है यहाँ? खटिया में चोखा नहीं लाया है? इहे समझे। तू उतना बुढ़ाई गया है, अब जाए वाला है ऊपर, और तू प्रधानी में खड़ा है। का पता सारे के ऊपर 5 साल के अंदर ही निकल गया। का रे, तने मनावत है यहाँ? अब हम बताओ, 50 साल जिए की क्षमता रखी थे। अब तने कहता, अब ही है मर जाए। काहे मर जाए यहाँ? तने ना चाहता है कि तू पुरनिया माई गाँव में रहे। हाँ? प्रधानी लड़े लाना तो को दिखात है। सोचा चली प्रधानी के प्रचार कर दी। क्या चली मनई के बात बात हो जाए। हाँ, हाँ, तो ठीक ही कहत है, लेकिन तो तू प्रधान लावा देखत हता, हाँ नहीं, प्रधानी तो तहन जिताई देब, लेकिन पता नहीं तू 5 साल के अंदर निपुट जा, हम अपने आवास योजना आवे तो के दे? अरे पतोहिया, तै का कहत है? तू अपनी जुबान में लगाम रख ले, अब हम 50 साल जियब। अच्छा, ये बताओ दादा, तोहरे बेटा पतोह है न? नहीं बेटा, ना, हाँ, हाँ, बा, बाहर रहत है, बा। दादा, हाथ जोड़त हई, हम ताके वोट ना दे सकम। तारे बेटवा बाहर हन, पता चले कुछ योजना आवे, तू तो गबई भर, कहा जितना योजना सरकार देत, उहो चला जाए संगे संगे। का रे, का हम लकड़िया वहाँ पर बांधे जाबे यहाँ? तो के चढ़ाए प्रधनिया दादा? अरे, ई का कहत है तूने? मनावा भगवान से कि अब बची यहाँ। ठीक बात है, जा। कहो, सड़ा सड़ा बुढ़वा आए हैं प्रधानी, पेटाए के खड़ा होत हैं। का दे इन्हां पते? हाँ भैया, अगर वीडियो अच्छा लागे ना, तो लाइक कइ दे, शेयर कइ दे। अजी फेसबुक पर देखत हो, फॉलो कइ दे, जिस यूट्यूब पर देखा, सब्सक्राइब कइ दे। जय हिंद, जय भारत। हाँ, अब प्रधान के देखत जा, ऐसा ना कि प्रधान बना के जाना 5 साल तक चलाएं। हाँ। ऐ नहीं कि आज बीचे में धोखा दे दें।